एक तो जहाँ केहू से उधार पैसा माँगे जा, ससुरे के देबे न करिहीं, कहिहीं कि अरे हमरे लगे कहाँ बा? और सही बात है, कहाँ रहे, सबके काम काज पड़ गवा बा, त रहे कहाँ से? एक जने हन कमाई धमाई में उनके सबके आग लग गई बा। कैसन दीदी, कहाँ गई रहू हो? कहाँ गई रहे छोटका? अरे तू तो गजब है, तोहार सुबेरे सुबेरे लुकलुका छूटे न। चुप रहा, अच्छा। काम से चुप रही। काम से गई रहे, ऐसे कबो तो दीदी के देखा तो लुकलुकात कहीं? अरे दुपहरिया लुकलुकात हुआ, सुबेरे क्या हुआ, ये दुआरे, वो दुआरे, का सबेरे ही जात हुआ, अबे देखा था सब खुद ही, इस दुनिया अच्छा ना है, ऐसे घूमन ना करा। का भा? अच्छा, अच्छा ना, चला दुआरे तब बतिया, यहीं बगीचा में खड़ी होके बतिया, तब आवा। अरे यार, हम जात रहे कुछ काम से। कहाँ? अरे जात रहे, चाय ना, हमके चाहिए ले आई। कैसन चाय ले आई? अरे हमके पड़ोसिन से मांग ले यार, चाय बनवे के नाई बाटे। बस रोज रोज ये मांगे वाला काम करू तो। का करत तू जाए जे चारों ओरी लुकलुकाबू, तो हम कहाँ से जाई आने? हम जाए फालतू पानी नहीं। तू इधर आवा, दुआरे कोई मनई देखत है नहीं, हम बकवास करे हो। आवा, बैठे। का कहे चाहत हऊ तू? का कहे चाहत ही? देखू खिलवब जिन बैठ। दुनिया के देखत हो, देहन केहन डलाए, जो वो अपन पछरत बा, कहिया डलाए आई, पैसा कौड़ी देबू? हम कहाँ से पैसा कौड़ी देब दीदी? तू तो गजब बात करत हऊ, हम कमात हई, तोहे पैसा देबै? अरे तो भतरत कमात बे, अबे परसों ये में बोलू के लगाए रहन, कहाँ गए कुल पैसवा? अरे तो भैया से मांग ले ना, वो मंगाए रहन जवन वो लड़कियन के नाम, स्कूल जुलाई में भेजे के बाटे, अब ड्रेस व्रेस उनके सियावे के पड़े। हमार लड़के जना पढ़ते लिखत नहीं तो है। भैया से कह दे, अपन भेज दे, एक दाईं संभारे खेती, ओकरे बाद देखब हम। भैया तो कुल करता ही है, हमेशा देखता ही है, तू कब देखबू? तोरो कुछ जिम्मेदारी बनत है कि नहीं? बनत है भाई, हमरे मनसेधू से कहा, हमसे जिन कहा, ना हम कमात है, ना हमरे हाथे पैसा देत हन, और जितना देत हन वो हिसाब करत हन, कहाँ कहाँ खर्चा किहू तू। जो भी आई गयो, अब सही बताई हम, खेत दायरे से लागत हम वैसे छोड़ दे, पड़ा रह जाए परती। अब तो छोड़ दे, चाहे जवन करा भाई, अब जहाँ जहाँ तू लपटी है, तहाँ तहाँ हम लपटी है। रही मनसेधू वाली बात, जब मनसेधू में पैसा दे तबही हम देब, हम कमात थोड़ू नहीं, हम तोहे पैसा देबे। इतना दिन से तो करता ही यही। तो करा, चलावा। उन्हें से सोचे के चाहे ना कि हाँ, पैसा कौड़ी भेज दे, धान पिसाने के टाइम I गयो, बेहन सेहन डलाए, दुनिया के देखो डलाई गयो, अपना ही पछर, हर साल की यही आदत बा। दुनिया जिन देखा, जब आपन समय से न डलबू त पछरबई करे। और रही बात मनसेधू के, तो दीदी भैया 20,000 कमात हन, हमरे दसई हजार कमात हन। उहिम रूमे के भाड़ा दा, उहिम खान खर्चा, और उहिम लड़के दूठ पढ़त हन। अब हम कितना उनके दम लगाई कि तू इतना पैसा भेजा, घरे से देख बा, कहाँ देख बा। अब गए रहे पड़ोसी के यहाँ मांगे, हम कहे कि 10-5 हजार दे देता, काहे पानी उक लागे, पानी खोलवाओ बा, पानी के न लागे। वो तो लगबे करे, बेहन इतना महंगा बा। हाँ, तो बेहनियो तो लागे 15 किलो। तो कहत हन कि अरे बहनी, अब काल परसों ओनहु डलान है, कहत हन ओमे पैसा लग गवा। जेकरे रहे आज के जवन समय चलत ना, जेकरे रहे उहो तोहे न दे। बड़ा दिमाग टेंशन बा यार, का बताई, कैसे टेंशन में जिन ला, अब कतौ से ले दे कैले दीदी, अब हमरे पास होते तब हम देई, तब का करी बतावा, कुछ बा ना हमरे लगे। कैसे जाई मांगे? अपने रही मनसेधू के बात त कैसे कही, अब हम उनका देखत ही 10,000 कमात हन बेचारू, अपने लिए 1 रुपया ना खत्म दीदी। अब तोहे लागत होए झूठ बोलत हई, लेकिन हम झूठ ना बोलत हई। अरे झूठ सच वाली बात नाई है यार, आगे देखत हूँ काम पड़ा, अब दिमाग बहुत ज्यादा आउट होत बा, जान ला। तो जा कही के मशीनिया के पनिया खोलवाई के भर दे, और तब जवन हो गई बियवा काल पड़ जाए। बियवा पड़ जाए पैसवा? उतना बियवा जवन डाले हो, हमार मना कहा जवन बियवा तू डाल दे हो उतना, उतना में अगर बेहनिया हो जाए ठीक बा, नहीं तो वही समय में बहुत सबकर बचत है, लेकिन लगा उठे। आधा दूसर, आधा दूसर। तब का कही? जौन हम थोड़ा सा डाले ही, वो अगैती है, वो सबसे पहले हो जाए, तो वो कहाँ पता चले? हमार मन का तो संडा कही दे, जौन आप सब एकदम बियवा डाल के उपार के लगावत हैं, तो 50 दइया, 50 दइया हुए, उनुन पुनुन करबू, 4 महीना बड़ा टाइम बा तोहरे लगे, निकरबे न करबू। एक तो घाम इतना तेज होत है, कहबू, "अरे निकरब करिया हो जाब," जैसे होता कि हम ही अकेले खाई थे। अच्छा, जाई चाहिए हम ले आई, दुई घोट पहले चाहिए पी ला, ओकरे बाद बताई। जाई ले आई मांग के बने दे। ई मांगे वाला आदत कहिया जाए? अब तू देखा नु, अबहीं का आवत हो, दुकाने जाबू, अबू तब से यार 10 बजे घाम हो जाता, खेतों में तो चले के बाटे। खेतों में चले के। अब जैसन कहा, कहा जाई लइका आई। रोज रोज मांगनी वाला काम जिन किया करा, अच्छा नाहीं लागत। मुँह पे न बोली है, पीठ पीछे तो बोलबे करी, इनकर आदत पड़ गई रोज रोज आने। ओनहु तो ले आवत हिन, कहाँ से कही कि खाली हम ही मांगे जाई था, ओनहु तो आवत हिन, लेके जात हिन खटत है। चला। हम जात ही, लइके आवत ही, जानू? हाँ, हम लइके आवत ही। जल्दी आऊ। क्या बताई, एक जने हैं, इन्हें बोले तो कहीं, "अरे, अबे तो भेजे रहे, ऐसा लागत घरे खर्चा ही नहीं आया बा।" तो यार, घरे रुक के तो खर्चा चलाओ, तो पता चले। हम कैसे चलाई था, हमें पता है। गार्जियन हमें बनाई देहे हैं, ऐसे होता कि हमें कुछ समझे में नहीं आवत, कैसे चलाई जाए, कैसे ना चलाई जाए, दिमाग खराब होत बा एकदम। अब एक कियारी डाले है, अब एक कियारी बताओ, इतना बड़ा बड़ा खेत बा, एक कियारी में का होए? कम से कम 15-20 किलो अब बेहन डलाए, तब जाके पूरा खेत आटे। ना पैसा ना कौड़ी, रिस लागे बेच माच देब अपन मंगलसूत्र वही। का करब हम, खेत परती पड़ा रहे, ऐसे अच्छा लागे, छोड़ाए लेब जब गेहूं पिसान होए त। ये देखा माई गई हैं, कब आने चाय पत्ती लेके लौटत हैं, इनकर मांगे वाली आदत जाए न। वो सब चाय आमे बने, चाय वाय पी ले, तब जाई खेते में, महू लियाए के हैं अम्मा के। यहीं बगले देखा पड़ोसी कितना बढ़िया बेहन डाले हैं, दिमाग खराब हो, साग सब्जी बताओ पानी बिना झुरात बा। कहाँ कहाँ करे मनसेधुअन के, ते और ना दिमाग में आवत कुछ। एक तो भगवान सबेरहा का जनी का ताका लागत है, ताक द्या, ताक के झौंस दे एकदम। एक तो भगवान ऐसे करिए काबर हमें बने के भेज दे हैं, ऊपर से तू लख ले है। भूज देना बर्दाश्त होए तो कहा तई दुई चैला रख लेता ही ऊपर है और तड़क दे, तड़क एक लख हैं, भगवान लख ले हैं, निकल देता है। एस लगवाए। बतावा, हमार धान रच के डाले रही हो, अखुआ आई गवा बा। आई लियाए, आई गए होते, पैसा फैसा भेज दे होते, संगे कुल डलाई गए होत, बेहन संगे तैयार हो गए होते, कुल लग लोग आई गए होते, ना ते एक है तीर घाट, ते एक है मीर घाट, एक दइया डलाए सावन में, ते एक है डलाए भादव में। मनसेधू सही बात, कमाए का जाए लगन, बुद्धिये एकदम खप होई गई बा, दिमाग न काम करते। अपनी बहू पहले फोन लगाई हम। तनो कहीं कुल काम धाम देखे जाऊ, अरे पैसा कौड़ी बिना काम धाम देखाए। तो घर मत इतना बा। हेलो, हाँ, बस करेजा करेजा बोल दिया, करेजा जुड़ाई जाए ना। का भड़कत हू सबेरे सबेरे, का भड़कत ही? दुनिया के देखा बेहन सेहन डलाए गे बाबा, और अपने कब डलाए? कितना भेजे रहा है? और घर में खर्चा पानी नहीं रहता क्या? तेल चुकावा, नमक चुकावा, दाल है, चीनी है, राशन पानी भरवा जे, रोज रोज मंगनिये मांग जे। एक जने हइन वा, चाय पत्ती खत्म भई रहा था, इनाय कहते दुकान से मंगाई ले, जही पड़ोसी के यहाँ रोज मंगनी मांगे। दत्त तेरी के, दत्त तेरी, दत्त तेरी बस करत रहा। ऐसन करा, हम अउक लिया चला। ई खेती बाड़ी की जिम्मेदारी हमरे बस का ना आइबा। बस ये कहबा छोटकी अकेले रह जाए। तो पैसा कौड़ी भेज दे, ना तू भेजत है, ना छोटको भेजत है। अकेले हम कहाँ से करब? रिस लगवाबो, कुल गहना अपन बेच बाँच देब खेते के चक्कर में, जान लिहे। दीदी गइन खेते में, झूठे हम मांगे चली गए। खाली बहस करवाई तोसे बार और कुछ नहीं। न गई होई तब जवन हो। मनई कि नहीं, एक आध दो दिन में भेज द। गए रहा पड़ोसी के यहाँ पैसा मांगे, मिला ना, काहे कि कहाँ से देही, सबकर उहे काम बा, हमरे थोड़ी काम बा। कमवा सबकर उहे फैला बा। ए दीदी। का? अच्छा बतियाई ला। ई सुग्गी सुग्गा जिन किहा करा, ठीक है? ई सुग्गी सुग्गा कहे पेट नाहीं भरे वाला बा। और फोन रखा है, सबेरे सबेरे वैसे दिमाग खराब बा, कहूँ जा तो उधार पैसा नाहीं मिलते। हम कुछ जानित ना, काली तक हमें पैसा लगाए दे, कम से कम 2000 3000 लगाए दे, पानी भरे का और धाने भरे का। रख दा दीदी, बाद में बतियाई ले। हाँ, चला। खाली इनसे सबसे बहस करवा ले बस, और कुछ नहीं। काऊ कहन भैया? कहत न बा भेजत रहे, अब भेजे रहन, घरे में राशन पानी न भराए। ये थे, अब अपना तहन खाली बाहर झाल नहीं, कपड़ा पहन लन, होई क्या? अब हमें से करे के पड़त है, घरे जे रहत ओका पता चलता, खेती गृहस्थी में कितना पैसा लागत है। कहत रहे ना दीदी, दिन नहीं। आई गो मुँह लटकाई के। अब कौनो सामान तो हूँ जिन दू उनका, गए हैं, कहत है, और देखत है चाय उनके किचन में डब्बा में रखा बा, कहथिन कि अरे बहनी, हमरे चाय ना आई बाटे, कहे समूह के दई देबे। तो तोहे का जरूरत, 10-5 रुपये के तू दुकाने से डायरेक्ट मंगवा लिया करा। ई मंगनी चोंगनी वाला काम हमें जमत ना है, जानू कि नहीं छोटका तोहे। हम सोचे आज मांग लेत है, मान ला काम चले, समूह मंगाई लेबे, तब सीधा नहीं क्या कुल चीज भरी थे, जब राशन आने जाए तो लिस्ट कही थे ना, लिस्ट में जौन जौन ना होता लिख दो उनमें, तू एक चीज भुलाइन जाबू, हमेशा तोहार आदत है। आज के बाद दीदी ना, हमहू कुछ देब ना, धइ देही, सब्जी चुरत रहत है, तहीं नून आने। कहीं, "अरे, हमरे नूनवा नहीं, सब्जी हमार चुरत बाटे।" तोहरे ही आदत खराब बा, तोहरे ही आदत खराब बा। केहू रच के आए, हुन्न से कह दे, बस उठा के फट से दे देबू। इन्हें कहबू कि हाँ, एकदम हमसे पूछ ले, हमसे काहे केहू नहीं मांगे आवत। लेकिन अब न दे दीदी, अगर अब अही ना, तू नहीं के आए दू, और हमसे जान तो तू ना चोर ना रहा, तू ना चोरी चोरी कहीं के तो धनिया लहसुन जवन घाटत है, नून तेल, कबहू दुकाने से बंदी मंगावत ना, लेकिन हमरे लगे दौड़ के आवत है। हमसे कैसे मंगाई ही? हमसे तो उनका सबका फाटत है। सब डेरात ही ना। लेकिन हम ऐसा ना रहे, हम उठा के दे देते रहे, तबे हम आने गए कि भाई हम इतना सामान दे देता, हम के आड़े मुँह के चलाई था, हमरो चलावे। लेकिन आज जवन जवाब दीन है ना, हमका बहुत तकलीफ होई गया। जा तू तो बहिनी मंगाहे चोंगाहे में परेशान हो, हमार खेते के टेंशन लगी बा, कैसे का होए, कुछ समझ में ना आवत। तब चहिया कैसे बने दीदी? आए हट तू, तोहरे चहिया आग लग जाए। राय दी बनवाई के? जाए दे, चाय फाय जिन पिया करे। चला ठीक बा, हम जाते ही तब खाना पीना करब तब आऊ। किराबू चलबू? चलब, का करब यहाँ, अंडा थोड़ी देख बैठ के। चलो। देखा पानी सानी दे। अखुआ दिन तब आ धनमा। अखुआ गई बे, अखुआत ना बा, अखुआ गई बे। हम जानित ना दीदी ना, पहली बार देखा था। चलो। और कुल दरारा फाट गया, पानी मांगत बा, का कही यार, बड़ी टेंशन हो गई बे। हाँ दीदी। हमें लागत समरसेबुल गड़वावे के पड़े। चला ना, उनका पनिया, मोटरिया खोलवाई त पनिया आ जाए। हाँ? हाँ, उनका मोटर खोलवाई दी, मशीन। अरे मशीन खोले में पैसा लेंगी। पैसा तो लेंगी, कह दे भैया लिखे चला, आज ना भियान तोहार दे दे भाई, पैसवा तोहार खाए खजम ना कर दे जा। चक्कर आवे लगा। हाँ, चला, कबो आऊ तू ना हमें ना। हाँ। आवे ला। तो कहत रहे ना दीदी, का कहत एक बात कही? कहा तू न बहिनी, सब कहता ही तो हाथ गया। चल अच्छा, आवा, चला तो बताई। कहत रहे। यहीं बैठ जाइगा। रच के यहीं बैठा दीदी। कुछ बतिया ले बताई। काऊ बतियाबू? बैठा बताओ। हम का कहत रहे, बतिया उतिया जिन बतिया भरे, कितना टाइम ना है हमरे लगे। हाँ। मेरी माई बड़ी गर्मी भाई। कहत है दीदी? दीदी? अरे बोलबू बहिनी, दीदियाबे करबू। अब कहत है खेती करे तो बहुत जरूरी बा, परती त पड़ा न रहे। कहत रहे मम्मी किया से 1000 हम मंगाई ले, तो 1000 तू मंगाई ले, तू एकदम भराई उराई हो जाते और बियो मंगाई डाल दे, तो ओकरे बाद भेजी पैसवा तब समझब। सही कहत है रे छोटकी। काहे कि देखा गाँव देश में मांगा जात है, काहे कि सबकर उहे काम बा। सब उहे काम बा, और जे ना देता उहो मुँह लटका के चलावा, कितनी बेइज्जती महसूस होता हम। बेइज्जती छोड़े, पहली बात तो हमें से खुद सोचे के चाहे कि दूसरे के यहाँ खुद बेहन डलात बा। आज हमका बहुत तकलीफ हो गया, वो माई चाय ना है, का आदमी बताओ, जेके कराही धई के चली आवत रही, तेल आने बनी, मैं करहिया लाल तरह से तेल दे दा, हम खुद माई रहे। माई खुद अहू सबके बांटत रहा तू। ऐसन करा, अपने नैहरे फोन करा, हमरे से लगाबू? दा लगाई ले। ले। ज्यादा नहीं, 1000 मंगाई ले, 1000 हम मंगाई ले। ठीक बा। ना? बेहन सेहन डला जे जान तो पछरी जाए, फिर दिक्कत हो जाए। दीदी। घंटी तो जाती है। बतिया। हेलो, हाँ भैया। नहीं, सब बढ़िया है ना, आपन बतावा। ओ सुबेरे फोन नाहीं किए भैया, कहत रहे कुछ जरूरत रहा हमका। अब का कही भैया, कहत रहे, उ तहार बियो उगो पड़ गया का? अच्छा, नाहीं भैया, हमरे नाहीं पड़ा बा। हम कहत रहे ना कि का कही, तू परेशान नहीं होबा। अच्छा, कहत है, हाँ भैया, कहत है ना कि हमका 1000 रुपया दे देता और अबे पैसा उनके लगे नाहीं बाटे भैया, और आवत पैसवा हम तोहई देइत, 1000 दे देता, हमार मोकप कमवा चलाई देता। अच्छा, भौजी से ना कहबे? हरकत इनका भैया, हम कुछ मांगे तोसे। कहते, हाँ, ठीक बा, बताओ। ठीक बाटे, हम भौजी से लगे फोनवा नहीं करबे ना, हम कहबे करब, भैया 1000 दे दे, हमार मोके काम चलाई दे, ओकरे बाद हम तोहे देब 1000। भैया, ये समझ बहुत मजबूरी बा जाना। अब हमरे जेठान है ना, जेठौत पैसा जौन लगाए रहन एक दाईं, तब मान ला जोताई उताई होई गया, बिया सिया थोड़ के डालू देहे रहीन। अब पैसा भैया नाई ना, जेकरे दुआरे जाना, "अरे बहिनी, अबे भरैया नाई दू, तब से फिर चली आऊ", तो बड़ा शर्म लागत है भैया। तो कब लेके आऊबा भैया? नहीं तो कहती मोबाइल ही भेज दे। मोबाइल ही मंगवाइया। मोबाइल ही अच्छा, मंगवाइया। वो हमरे दीदी हैं, ओनहु अपने नैहर से मंगवाई भैया, कहत रही 1000 तू मंगवा ले, 1000 हम, काम चलत रहे, ओकरे बाद फिर जब आए तो उनका से दे देवा जाए। अच्छा, लेबा ना? ठीक भैया, मैं पैसा न लेंगे, दही लेही ना। अरे, चला, वो तब देखा जाए। चला ठीक बा भैया। यही नंबर पर मंगा ले। अच्छा। यही नंबर पर बोल। चला ठीक बा, यही नंबर पर भेज दा जा ना। ठीक बा, तब रखी भैया, उ माई वही ठीक है ना? ठीक भैया, नमस्ते। दीदी, हमार भैया कहन ना, पगली हम तोका पैसा देब, माँ छोट बहिन है, त हम तोसी लेबै आएब, कौनो बात नाई बाटे, नाई पैसा हम लियाई दई देबै ना। ओ पैसा लेके आई ही, ओ कहन मोबाइल हम भेज के, पहले कहन हम लेके आइब, हम कहे नाही, तब कहन मोबाइल भेज दे। और का, फोने भेज दे, ऑनलाइन पेमेंट मार देबै। तो तुहू बतियाई ले। वैसे हमार भाई बहुत नीक है, भौजाइये चिड़चिड़ात रहत है। सबकर भौजाई ऐसे ही होत है। हेलो, हाँ मम्मी, अउ ठीक बा यार, काम रहा है। का काम रहा? 1000 रुपये चाहत रहा, 2000 हो, 2000 दे दे। अरे बेहन सेहन डाले के तोहर दमाद जे हन ना, एकदम नाके में चना चबवाए ले हन। बतावा, बेहन बिसार डाले के टाइम में आई गया बाबा, हमसे कहीं अभी इतना भेजे रहे, उतना भेजे रहे, बताओ घर में खर्चा पानी नाहीं रहत, का करे की? आदमी शिकायत जिन करा करा। मम्मी, अच्छा, हाँ, अच्छा, कुल छोड़ा, अगर 1000-2000 होई लगे त भेजवाई दे तू केहू से, फोन पे करवाई दे ओहरे से। समझा ला? चला ठीक बा, करवाई दू, हम जाते हैं कुछ काम करे। हाँ, ठीक, चला। चला भाई, पैसा के तो जुगाड़ होई, मम्मी संझल भेजी। अच्छा, मम्मी भेजी संझल? भेजवाई ही केहू से, मम्मी थोड़ी फोन चलावत ही। हाँ, नहीं, हमार भैया लेके आई, भैया हमार भेजे, मतलब तो मोबाइल डाल देही, चला 2000 हो जाए दीदी, एकदम काम चलावा, ओकरे बाद फिर समझ जाए। तब यार, दिमाग खराब होत है। वैसे बहुत गर्मी होत, खाना का बने यार? बनाई नहीं आवा कुछ भी, का बनबू? दाल डाल दे, भिंडी तोड़ ले खेते में से। लेकिन दीदी, एक बात बताई, बिना चाय के ना हमार मूड पिरात रहा। चुप रहा तू, चाय पियब अच्छी बात नाहीं है। है ना, लेकिन बिना चाय के हमार ना चलत यार। यही बात में हमार पहले हमरो मम्मी उम्मी बिगड़त रही, कहीं चाय मत पिए करा, लेकिन चाय ना पी तब दिन भर मूड हमार चढ़ा रहे, जब तक हम चाय न पाई जाब। चाय पिए भूख मारे, तो जब भूख मारे शरीर में कमजोरी आए, जब पेट में अन्न न जाए तो। ये तो ता देवरो कहते हैं, नून ना पीते हैं, लेकिन हमका बिना चाय के ना चलत। सखिया न हो, हीरोइन बनत हूँ चाय पी पी के। चला, हाँ, खाना हीरोइन ना दीदी, वो पहले से का बने, चाय रच के। चुप रहा। हमार मन का जातुन दुकानिया से ले आवत भाई। हम न जाब, अब हमार वैसे सबेरे दौड़त दौड़त हालत खराब हो गया बा। एक पैकेट ले आवा। हम न जाब कहूँ, हम न चाय पी और न हम जाई। दिन भर मूड पिराए, काम ना करत, कहीं काम ना करत, बिना चाय के जानत ही हमार ना चलते तब। खाना तो बने, लेकिन काऊ बने दीदी? का बने, जा खेते में से भिंडी तोड़ लिया, और का बने? भिंडी तो कड़ी कड़ी बा खेतवा में कुल। कड़ी ना, नरमे बा, तोहर कड़ी कड़ी लागत है। उहे एक दिन रोज सब्जी, तीसरा दिन उहे भिंडी, उहे भिंडी, भिंडी खाए उबिया तू ना क्या? हम ना उबिया, तो ऐसन करे, जा तू दाल वाल चढ़ावत रह, हम जाते भिंडी तोड़ के लेके आओ, भला फोन तू ले आओ वो? हाँ, हम जाते तोड़ के लेके आओ। ठीक बा, जल्दी से आओ। कुछ दा बर्तन वर्तन। खड़ी रह, लेके आवत ही आई। हाँ, ले आवा। ना कहीं दूसरे तीसरे तोरे जाए, कड़ी न होए तो का होए? ला जा लेके आवा। नरम नरम तोड़ू। नरम है, नरम तोड़। नरम खाए को तो बाबा। तीसौ दिना खातिन का करी, जौन नैहरे में खाए हैं, उहे जनी है। और ओकरे बाद देखा, अब चाय नाई बना, अब चाय बिना तो हमार मूड कलकलात रहे। अब आज भिंडी रोटी दे दे तो चाप के लम्बा हो जाई है। अब जेठान है, मुँहे बोलित नाई ना, वाड़े बहुत हमरे गुस्सा लागत है इनके ऊपर। घाम एकदम परेशान कई धई देहे बे। बतावा, अरे मोरी माई, कितनी भिंडी कड़ी भई बा। कोनो कहा था भिंडी कड़ी होई गई बा। अरे कड़ी न होए। ये देखा तनाई। टाइम से तोड़ लेतीन, तो का करे, भिंडी कड़ी होई, इतना नुकसान होत बा। ये बाग लगाए दे है, जो खरीदे के परत ना, तब नहीं अम्मा के पता चलत, खरीदे के तो बा नाही। इनके तो घाम बतास लागत ना, ना बतावे, इतना घाम भवा बाटे। ये तो ससुरी ले नहीं कांटा तार के चली आई हैं। का दीदी? इहूँ आई गयो कूद के। ओ, कुकर चढ़ाए है, दाल चावल धरे, हम कहे चली देख। करी करी बा, काउ करबू लइके? ना। सब्जी बनवै ले आए बा। अरे नरम बा, नरम का बीन बीन तोड़तू काहे ने? हम घामे में तोड़ब ओड़ब ना भाई, चला ऐसे। तब का आऊ हमें देखा? देखे आऊ का मैं? सुना पहिले। हाँ। चला एक दिन दलिये चावलवा बन जाता, खाई ले। ओकरे बाद तब भिंडिये सजवा तोड़ लू। तब सही कहत हऊ। और दलिया का हम अगबे दलिया ही खाब का? त यार तू कुल स्वाद ले चाहत ही ने। तोरवाल मनई कोना, कोना कर हम तोड़ ना सके भिंडी चाहे जवन हो जाई। पहले हथवा बन्ने खजुआए, घाम भवा बाटे। खजुआत त बा। हाँ, हम इना से तोड़ नहीं। गिरब उठाई ले, तू न सही बतावत है, कोनो काम करिए ना आई हूँ। चला यार। चट तोरवाए काहे ले तू? हम छुअब ना इतनी टाइम, काहे बहुत खजुआ था, हम छुअब ना। शाम के काबू भले तोड़ब, छाए छाए। छाहे छाहे तोड़ब। और कुल सब्जी। दीदी, भूख मारे पेट का आओ, आओ, भूख मारे। अब का करबो, गई होबो, दूसरे दूसरे के ओलिया लियाबू, चाय पी लिया होबो। हाँ माई, हम जाए थे गाँव में घूम घूम चाय पिए जाओ। काहे के जाए वो पड़ोसी चाय पिए तो भैया ला बहन पी ले, तू तो मन तेज हो। सही कहा तो चल। पेट का उकिया तक गब्बे के समझ नहीं आवत तोरे बस। आ तो बनाए हो तो का कूद खतम चली आऊ है, माई नहीं के। इन्हें बनवा चाह चली आई कूद खेते में। बहस करत अहिन।